चोरा के पी गया, हमके बंधवा मार पटक के। तू दनक के उठा, तू दनक के उठा, कैसे तोके मार, हमरे अकेले बहिन तोके कैसे मार, चल। नाहीं, तबेन जाइए, इनसे दुलार से बोले लगी, हम चुप जाबे, स्टॉप कर दे, 5 मिनट हो जाए। मतलब मेहरारू लेके लड़ाई है? हाँ। तब कैसे कौन सी नियर है? हेलो गाइस, मैं किरण जौनपुरिया हूँ। अभी वीडियो शूट हो रहा है। भैया का कैमरा सही नहीं है, इसलिए मैं भी अच्छी नहीं दिख रही हूँ। मार अच्छी है ये। नहीं है मला। हमें का बोले? लेके लिए जाइए ना। हाँ। ये नहीं तो तोके देखे में बैठ रहा है। लाइव पे। अरे बाप रे, मारी पटक के। ए भैया, तू ऐसे बोलिए ना, जब तू, तोके कैसे मार दे, मार, चल, चल लगे, चल, चल, जब जा लगे ना, फिर तू कह, अरे, तोके देखे, अरे, हम मारी पटक, हम चुप जाए। कि भाई वो मार दे रहा तो क्या बोल देंगे? हाँ। चलो। ठीक है, बस तू वापस उठ के आवा, उठ के आवा। चला, हम ऐसे करा था, तू रील बनवा थी ना। Silent, silent. Action. भैया। हाँ, का भरी है गुड़िया? हमें मारे से था। के मारे से? के? दूध पिए जात रहे, हम खींच के हमें मारे से झोटा पकड़ पकड़। तोर भौजी? हाँ। ओकर इतनी हिम्मत होई रे? हाँ, हमें मारे। चल देखी थे। घरे हाँ? भागता है। आ देखी। अब भौजी, अब भौजी, भैया, ए भैया, तू ही देख, अरे, अब सच्चो हम लोग न मारे पटक के, डरा जाती है। चुप यार। तब भैया जब डराते ना हम भौजी लोग मारत का पटक के। चला। ए बात है भैया, कितना फोकस, फोकस। बहिनी मारे तो कोई बर्दाश्त करे? तू क्या बन गया? हाँ? ए दिन तू हट जा। ये वाला पकड़ेंगे। बताओ। एक्शन। हाँ। अब्बे हमहू मारे लागी। का हो, का हो? कुछ है ना, कुछ है ना। नहीं, का हो? का हो, एमे सीनियर लेवे के बा? भैया, बंद ना, बंद हो, बेटा, अरे। अच्छा, चुप, जब ये स्टॉप बा ना वीडियो। तुरंत में बोलो मारा। अच्छा, अच्छा। नो, पीछे आवाज। एक्शन। का आवाज देखी थे? लेकिन अब तोके मारे, हमहू मारी। चल, अब हमरे फोकस। ऐसा ना, भौजी साथे अपने रहा, अब हम आवत थे, हमार फोन आवत है। हमार भैया जब के रात में तो हम सारे जात है, अब का करब? कैसे ननद तुम लोग भाई बहिनी आन, फिर झटक के चला गए। इतना दिगाड़ू आवत ननद बहिनी को सुनका हमका मारे, अन का मारे, इनका पूछ के खुदा है हम दोनों का लवा। अब मारे आवत है तो बहिन रखे है तो खियावा पियावा, लड़ाई करे आवत है। तू प्यार से इनका समझा बाबा, तू प्यार से कह निकल आई अकेले। चल। सारा करा हमारे चला। बहिन हो गए। तू घर, तू घर ना। भैया तू बोला है? हेलो। हर बैंड के फोन आवत है। और ठीक है? और ठीक है, बटा में ले। खाना वाना खाया? तनकी तुझे सोनम पता है, वीडियो शूट होत है हमरे गुड़िया दीदी के। अबे लगाओ थी वीडियो शूट होत गुड़िया दीदी के। अबे लगावत है हम। चला, एक्शन। चला, एक्शन। तू अंदर ना माला। अरे बाटू, बड़े प्यार से, अरे बाटू हो। कहाँ मलकिन, मलकिनी, मलकिनी। मलकिनी जी कहा, बड़े प्यार से बोलैया। मलकिनी प्यार से ना बोल जाते? नहीं, मलकिन, तू प्यार से बोलैया, कुछ और बोलैया। अम्मा कहा, मम्मी। हाँ, प्यार से बोलैया। अरे बाटू हो, हे हमार गुलाब हो। ऐसे बोलैया प्यार से। चली? एक्शन। हे हो सुभागो, हे सुभागो। का हो, का हो, का चिल्लात है? बड़ा प्यार दिखावत है, का बात बा? इतना हम प्रेम से बोले, तू काहे हमें टनटनात हो? तो का करे, टनटनाई ना, तोहार बहिन आई ने मार कोदो दरे रही ने, मार के झरझरा के गई है दुनिया भरे का। अरे लगत तो हम उठवा चूल्हा आली, अरे बिया आली, तेकर कौन बोल दे? हम तोहे मारी तक तू हमें मारत हू। अच्छा, मारी थे तो हैं। अरे चार दिन बदे आइल हो, ताई से शांति बनाए 4 साल से ही पड़ी, भुलाई गया का? 4 साल से पड़ी है, और पड़ी है तो चला ठीक है, और तो रहे रहियन से ना, करिहे खइहे ना तो कहाँ जइहे? अरे। ए, सुना, तू बोल दिया कि सुना, हमरे बहिनी के रहे दे, ओकर जौन गलती पे ना करे, तू हमरे रतिया में ओकर संभाल लेबा करा। चला। एक्शन। अरे बाटे कुछ दिन के मेहमान और चली जाई अपने घरे। तो काहे ना तू ही बिया के रख लेला हा, हमका का करे लिया के आया हा? फिर उल्टा ही बोलू। का उल्टा बोलत, सही तो कहत है। अइसन ओके कुछ जिन कहल करा, अगर उ कौनो गलती उलती कइ दियल करे, तो ओकर हिस्सा हमें बल्कि घर में बंद कइके मार लेवल करा। अच्छा, रतिया ई ना कहबा कि ओकर हिस्सा तोहू खा लेवा कर, जैसे उ मोटाइल बा, तैसे तोहू खाए के मोटाइ जावा करा। काजू, बादाम, किशमिश कुल बहिनिया खियावत है, हमका तनको ना पूछता। ई बतावा, काली गए रहे मेवा साव किहाँ से मिर्ची लइके आ रहे, काजू वाला नवाई के तोहईं बदे लिया रहे, चोरी से खिया रहे, बहिनियो नाहीं दे रहे। अच्छा, चोरी चोरी, चुप रहा, नहीं सुन ले कोई का कही कि मने मेरे। चला अंदर। चल, हाँ, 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 हाँ। चलो, मेरे चला, जो का करेंगे ना, कार कार्ड बना। हाँ। और तीन तो लगवाइए वाला है ये। पाँच सौ की खाली बना। नमस्कार दोस्तों, आप लोग हमारे लाइव में जुड़ते रहिए और कमेंट करिए ताकि हम भी जानें ये कौन कौन हमारे लाइव में जुड़ा हुआ है और थोड़ा लाइक भी करते जाइए। लाइव बाटे दीदी, लाइव पाओ। देखिए, लाइव शूटिंग चल रही है। दोस्तों, हमरे भाई एक सब, इनका दिल बहुत दरिया है। हाँ, लेकिन उजय पठान भैया, आपका मतलब बहुत, बहुत अच्छे हैं हमारे भैया, इनका सपोर्ट करिए ज्यादा से ज्यादा। चार लोग हैं। हेलो गाइस, मैं किरण जौनपुरिया, ये है माला जौनपुरिया, ये है गुड़िया जौनपुरिया, सब जौनपुर वाली है एकदम। नहीं भैया, हम चंदौली वाली है। हाँ। भैया सही बता रहे हैं आप सबसे, भैया ज्यादा से ज्यादा आप सब सपोर्ट करिए, आइए हमारे गांव खुटहन, और मतलब हम सब आपका सपोर्ट करें। हमारे भैया बहुत बहुत आगे आप सब निखारिए, आप सबके हथवा जोड़ रहे हैं भैया, गोड़वा गिर रहे हैं, दीदी भैया चाची चाचा जे भी हैं हमरे भैया सब सपोर्ट करिए। भैया चैनल का नाम का है? सन्यासी कॉमेडी। सन्यासी कॉमेडी। चला। भैया सपोर्ट करिए। नेक्स्ट, नेक्स्ट, अपन अपन बनाओ जा, जल्दी करा। तो कहाँ? ये दीदी, तुम्हरे लिए कब है? आया ना तो बनती का? उजैब भैया, आपका बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। लाइव में बने रहिए। हमारे लाइव में थोड़ा लाइक, क्योंकि आप लोगों का वीडियो एक होता है और चैनल को सब्सक्राइब कर लेंगे तो आपको हमारा ये सारा वीडियो सब दिखाई देगा आप लोगों को। चैनल को सब्सक्राइब। चलो जा। किरण घर में से लइका लेके निकल। लड़किया में तू का पापा है। ए, हम जेठानी, तू देवरानी, तोरा लइका भला, ठीक है? पापा है ना? नाही, पापा बाद में बनी, पहले दादा। मेरा वो है। हाँ, दीदी, पे आओ, कोई वाले का, सुनो, लड़किया। धर्म से निकलिए, किरण। हमहू आ जाते भैया, सही रहे ना, तोरे लाइव पे आए हैं। प्लीज दोस्तों, आप सब हमारे लाइव पे छह लोग आए हो, जल्दी जल्दी देखिए, लाइक कमेंट करिए और हमारा चैनल सब्सक्राइब कर लीजिए। देखिए यहाँ शूट हो रहा है, जल्दी जल्दी आप सब जुड़ जाइए। ये दीदी, ई बतावा, तो छट्ठी नहवा देले हो, छठिया में ना सोहर होला हो भैया, छट्ठी में सोहर होला ना, छट्ठी नहवा जाला। बरही, नहीं, बरही ना, बरही ना। छठिया के, छठिया के नहइयो रहता तो नहा ले। हम अटोला के करे, दीदी नहवा धोवा देलू, चार मनई बोला कि गवा दे तू सोहर, अपने अम्मा होती तो बुलाए होती, जब हमने का अम्मा ना आई तो तू ही तय करा देवा ना। तू निकल जा। हाँ, हाँ दीदी। चला, एक्शन बोला। ए बहनी, हेलो। ठीक है। नहवाए दे है, 6 दिन होए गल छठी। उजा, उजाए दे है, नहीं? सूट हो तो मीडिया वाले आज तीन ठे आए रहे। ए दीदी। का छोटको? दुकनिया पे आए गए रहे। नहवा धोवा दे, उ निकल गई बाहरे। दुकनिया पे आए गए रहे। उ त हाँ बहिनी, जेकरे सास हो भगवान, सबके सास दिया, हमन के सास त नाई बाटी बहिनी। हम एक दूसरे का सहारा बाटी, का कहा तू कहा? बताए तो सूट होत बाटे, करा वीडियो कॉलिंग। हाँ, ई त तू, तोहरे ही ना चेत बा, हमरो चेत बा कि आज तोका छट्ठी नहवा दे, तोहार लइका बहरे आ गल बा, तोहू बहरे आ गल हो, चार मेहरारू बोलाए के सोहर गवा देही। हमहू के याद बा बहिनी, जा अथी का दू चार दिन के घरे कह के आवत है ना। हाँ दीदी, बोला लो। हाँ, फिर मुँह खोल के खा कर जानी, खा के छोड़ जाबे तब तो लइका होइगा। कुछ ना कही, हम जाती कहे आवत दू चार घरे। लागत मुँह देश का नहीं का। ओहो, चल पैम्पर्स पहने ले, कोनो दिक्कत ना बा। अब बस पैम्पर्स पहने ले बस। नाश्ता करी, कुल ठीक है, बढ़िया वाला पैम्पर्स है। अब कहा थे ना, छोटको ननद के फोन करे के बा। अब फोन करके उनका बोलाया जाए कि भैया, उन्हों को जौन नेक चोर हुआ, अपन ले ले वाले। नहीं तो कहिए कि बड़की भौजी के बारे में लेहे रहे, छोटकी भौजी ना के। हाँ, पहले जल्दी घरे घरे कहीं आई। मुतनहवा लड़िका पैदा करे हईन तो मुते ना। दो चार घरे।